बप्पा, हे बप्पा, हियाँ आओ, यहाँ आओ तू, यहाँ आओ, आज का तू फैसला कर दियो। अब हम आजिज आ चुका है, एकदम जीव कचाई गया है हमार। हमार यही लगा रे, तू फैसला कर दियो कि का होए के चाही। का रे मेचुआ, का तोर बाधा रहत है जौन फैसला कइ देई रोज, आय? तिसरिया ससुर बवाल नाधे रहत है तू घर में, कवन फैसला बाधा है तोर? आय, बोल जल्दी बोल। मने तोरे बिलगात नाहीं है, दिमाग और आँख कुल तोर चली गए है यही उम्र महिया। बताओ, हमें तुम्हरे साथे का नीक किया है, जौन निपटारा न करबो, तू हमार जबरदस्ती जबरई बियाह कियो, लाए के ऊ खुमज हमरे खोपड़ी उठाई दियो। तीसरन महीना हमरे लड़का होई गए घर मा। हाँ? बताओ, यह मेर कहूँ भय दुनिया संसार में जौन हम झेलित बाय? लड़का भय तब भय, वो उसार जैसा हम उठाई थे तैसा हमरे ऊपर मूत मारत है। रात में ठीक का ठीक 12 बजे यही ठंडी महिया हमरे बिस्तरा पे मूत मारत है, सार जैसे जान परत है चीन्हे है हमें। या साहेब, हमार लड़का उ ना हुए, पता नहीं केकर हुए, आधा तितिर आधा बटियर, हम ओका न झेल पाई। तू जानो, समझो, तू ओका नाती माने हो, तू लियो, तू अपने बिस्तरा पे सोवाओ, तोहार बिस्तरा उ भेवे। हमरे खोपड़ी पे न बांधो, नाहीं तब जान लियो कि हम रेलवे लाइन जाब आज, आज ही जाब हम। ना, ना, मेचू भैया, बात का समझाओ। अपने मुँहे आपन तू जग हँसाई न कराओ, नाहीं गउँवा भर तुहैं सुख से जिए न द्याहैं। समझो? कौनो मेर कै तहबाह किहन है मामिला। 6 महीना के दिन बीत गए, हम एका करत। एका बात तू अपने मन मा बैठा लियो और मान लियो कि तोहरे लड़का होए। गाँव वाले बहुत सवाल पूछिन, बहुत पूछिन, लेकिन हम हर चीज तहबाह कैले गए कौनो मेर के। अब तू अपने मुँहे न चिल्लाओ ससुर नहीं के, नाहीं तब गाँव भर में बड़ी बेइज्जती हो जाई। संतोख मारो, अब ठीक है, हमरे लगे सोवाई जिन करो, कौनो बात नहीं है, कुछ तो झेले के परबे करी। अब यस है कि अपने घर के इज्जत अपने हाथ में है भैया, तू कुछ समझे तैयार नहीं हो, बौरही न करिए रहे तोहरे, जानो? इज्जत अब बेइज्जती के चूल्ही भार में, तू जानो वका, तू संभारो, हम ना संभाल पाई। हमरे अब वो लड़का का देखते देह में आग लाग जात है, एकदम सुलगे लागत है खोपड़ी हमारे का, बताई देत है। वका हमरे निगाह के सामने न पड़े का ध्यान रखो तू, तू जानो, तू ओकर सब कुछ करो, हम कुछ न करब, हम ओका आपन लड़का मनते नाहीं हन। और जब जबरदस्ती भय हमरे साथे तो जान लियो कि तू हमें देख न पाइबो फिर जिंदगी में यहाँ। का रे सारे मतिमंद बौरहा सारे, तैं मने थुअर गुल खिलाए है, आपन नाहीं देखतिस त कौन कौन करनी त सारे की है, हैं? यस है मेरचू, संतोख मार के चुपचाप परा रहो जहाँ परा हो, नाहीं तोहे सार हम कह जब बेदखल अपने सारे जमीन से, मंगबो भीख के थू करम लायक न रह जाओ। जो हमरे इज्जत के साथे खेले के कोशिश किया तो तोहे हम कहूँ के न छोड़ब का बताई देत है, ठीक है? मनई धारन नाहीं रहत ससुर के, बनत बौरान, बौरही के दे रहे ससुर के। अरे जैसा अब लड़कवा तो तोहरे बोलियो, काहे नहीं समझे के तैयार है सारे, हैं? लड़का तोहरे बोली, आधार फाधार पर तोहरे नाव रही, तब वका तू चाहे सुख से मान लियो, चाहे रोए गाय के मान लियो, माने तुहें इहै परी, जानो? यही लिए कही था, वही समझाई था, वही समय है, मान लियो का, जानो? का हो गया हो तबलदार भैया, कुछ मामला है का? मेरचू आजकल ठीक ठाक रहते नाहीं जब से इनके लड़कवा भय है। अब पहले तो जैसे दुआ बंदगी हो जात रही राहे बिराहे, अब ये बिल्कुल कुछ बोला ही तैयार नाहीं है, एकदम गुम सुम वैसे रहत है। कुछ बात तो जरूर है जवन तू हमसे बतावत नाहीं हो, का भय भैया? अरे नाहीं पेलई काका, कौनो बात नाहीं है, जैसे या घरा महिया अपन दुओ परानी बाजा करत हैं तितिर घर 24 घंटा, वह इनके बाज जात है, थोड़ा मेहररुआ इनके ढेर सुन्नर है इनसे, तो कुछ बोल दिए थे तो तुरंत या वका जीव पर लै लियत है, मामला कर लियत है घर के अंदर, ओकरे बाद अपना नाहीं निपट पौते तो हमरे खोपड़ी पाए के तांडव करत है, का बताई देई। ई मामला अबहूँ नाहीं तोहार हल भय को हो मेरचू। अरे हद भय नहीं का, गाँव के कुछ तो तुहें लिहाज रखहिन का चाही। मेहरारू से एक ठो तू नाहीं पार पावत बाटे। अब जा, एकदम मारे तू मर्दन भरे नाव बोलत हो, तुहें कुछ समझ बूझ से काम लेक चाही, दूसरी मेर के, समझो? और जब ना समझ में आवे तो कहियो अकेले में हमसे आके मिलो, तुहें कुछ दिए हम चूरन, अब वही चूरन के बदौलत तोहार सारा काम हो जाए एकदम फिट, परेशान न हो तू। नहीं, नहीं, तू चूरन और गोली अपने लगे धरे रहो, ठीक है? एक चूरन हमरे बाप दे हैं, जवन हम झेलित बा पिछले साल भर से, और दूसर चूरन हमें नहीं चाहिए, ठीक है? वही मैया हमारे एकदम गटई तक फुल है। अब जबरदस्ती हमरे पारिवारिक मसला में तोरे सब टंगरी ना अड़ाओ, नहीं तोरे सबका नाव लिख के हम जाबे का बताई दे, तो जिंदगी भर जेल कटबो तोरे सब। हमार वैसा दिमाग एकदम काबू में नहीं, भरा बैठा है ना हम पहले से।